हे दखिनहा बहिनी, तनी भर पलकिया एक मुट्ठा हमहू के दइ देतिउ, तो घरा सरसों धरे रहन, तो मिलौनी होइ जात, मिला के हमहू बनाए डारित बहिनी। हे ललका, अरे सगवा लिहू बादी में बहिनी, तनी होहरियन देखो के आवत बाय। अरे हे, ई तो जैसे आपन बड़का जीजी। अरे नाही नाही, ई कौनो हीरोइन हुए? अरे बड़का जीजी थोरन ना हुए। अरे कहाँ वे ढोल घत झिमलात रहत ही यहाँ वहाँ, अब कहाँ एका देखो, पतली कमर बढ़िया। हे नाही, ई मोटकी न हुए। हे बहिनी, चलो तनी नकचारे से देखा जाए तो। हे बहन जी, तू के हो? कहाँ से आयु है? अब केके घर हेरत हू बहन जी? अरे हमार ललका दखिनहा, अरे तू हमें चीन्हियो नाई? अरे हम होई तोहार बड़का जीजी। अरे हमार बड़का जीजी, तू आई गयू, तू आई गयू बड़का जीजी। अरे हमार जीजी, तोहरे बिना तनिको नीक नाई लागत रहा जीजी। हे जीजी, ई कौन भगल बनाए हू? अरे हमरे सबही तो चीन्हिन नाई पाएन तुहे जीजी। अरे भगल काव जीजी, एकदम हीरोइन लागत है, एकदम हीरोइन। हे जीजी, तो तू इतना कैसे बदल गयू? और तोहार ई कौन मेर रंग रूप होइगा? कहाँ रहू इतना दिन हमार जीजी? अरे बहिनी, ई कुल बहुत लंबा कहानी बा, ई कुल तू बाद में पूछू जाचू। तो पहिले ई बताओ, हमरे बनवारी कैसे बहिनी? अरे हमार जीजी, बड़कनू क हालत ना पूछो जीजी। अरे उ जौन परकटिया बाय ना जीजी, एकदम नौकर बनाए के रखत ही बड़कनू भैया का जीजी, एकदम नौकर से बदतर जीजी। हे जीजी, जाए देखो तनी बड़कनू के हाल। अरे नौकर से बदतर बाय। आ जाबू देखबू ना, देख के तोहार जियरा जुड़ाई जाई जीजी, जवन हाल बाय बड़कनू के। अरे वही लायक वे हइये हैं। ए ललका, यस ना कहो बहिनी हमरे बनवारी का, यस ना कहो। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। अच्छा हे ललका, हे दखिनहा, हम जाइत है ना, पहिले अपने बनवारी क हाल चाल लेई बहिनी, आ तुसे सबसे बाद में बतुआब। ओ मैं ख्वाबों की शहजादी, मैं हूँ हर दिल पे छाई, बादल है मेरी जुल्फें, बिजली मेरी अंगड़ाई, बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको हवा हवाई, हवा हवाई। बनवारी, गांव में कोई शूटिंग चल रही है क्या, जो मॉडल आई है? हमका नहीं पता। क्यों, तुम्हारी आँख फूट गई है क्या? तुमको दिखाई नहीं दे रहा है? देखात तो बाय, लेकिन हम नाई जानित। तुम अपना काम करो, मैं खुद ही पता कर लूंगी। जरा एक गिलास पानी देना तो। हाँ हाँ मैडम, आइए आइए, बैठिए। ए बनवारी, जा जल्दी से एक गिलास पानी लेके आओ। मैडम जी, आप कहाँ से आई हैं? क्या कोई शूटिंग चल रही है हमारे गांव में? अरे नहीं नहीं, मैं तो यहीं की रहने वाली हूँ। यहाँ कहाँ की मैडम, कौन सा घर है आपका? अरे, ई तो हमरे मोटका घत लागति बा दादा। बताइए ना मैडम, इस गांव में कौन सा है आपका घर? काहे, तू हम्मे चीन्हियो नाई का, बरकटियो? अँखिया तोहार कमजोर होइ गवा का? अरे हमार मोटका, तू आई गयू। बनवारी, कौन है ये? कौन मोटका? बताओ मुझे, मुझे कुछ नहीं पता। अरे ए अँखियहिया, अरे कैसे चिन्हबे रे? जब हम गए रहन ए घरा से, तब तो हम ऐसा नाई रहन। अब ते हमें कैसे चिन्हबे? अब तो हमें देख के तोर अँखिया उलटि गए होई। हम उहे होई, जेका तू घरा से निकरवाए के राज करत बाटू घरा मइहन। अरे हमार मोटका, तू आई गयू, तू आई गयू, बहुत नीक किहू मोटका। बनवारी, तुम दूर हटो और तुम अपना काम करो। देखो अभी सारे बर्तन पड़े हैं, एक भी नहीं धोया तुमने। चलो चुपचाप से अपना काम करो। ए चुरैलिया, हम नाई धोइब। क्या? कल रात की मार भूल गए हो क्या तुम? अच्छा दादा, जात हई, जात हई, मारे ना, मारे ना, जात हई। ए बनवारी, तुहे कुछ करे के जरूरत नाई है, छोड़ दे बर्तन तो, छोड़ दे तो। क्यों, तुम साफ करोगी क्या सारा बर्तन? जो इतना बोल रही हो, इसकी तरफदारी कर रही हो, ये इसने तुम्हें कितना मारा था भूल गई क्या? जो फिर से मुंह उठा के चली आई, फिर मार खाना है तुम्हें? अरे हे चुरैलिया, तोका मारे रहन, झोंटवा नोच नोच के भुलाई गए का? अरे जब बनवारी बीच में ना आई गए होतिन, तब मार मार के, मार मार के तोहार मुँह ही जौन बा ना, ई गोलगप्पा बनाए देई, जाने कि नाही? हे हमार मोटका, हमें माफ कइ दियो तू। हम एकरे चक्कर मा तोहरे साथे बहुत गलत गलत किहन हमार मोटका, हमें माफ कइ दियो मोटका हमार। खत्म हो गया तुम्हारा ड्रामा? अगर खत्म हो गया हो तो जाके बर्तन धुलो। ए कुलच्छिनिया, बर्तन नाई धोइब, अब हम तुका धोइब रे। ले, और धोई बर्तन, ले, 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 और धोई दे, ले, और ले, और ले, और ले। भाग जा हमरे घर से, भाग जा, अब एको सेकंड हमरे घरे ते टिके ना। भाग जा तू, कुलच्छिनिया। अरे तोरे जाती हम अपने मोटका के भगाए दिहन। अरे ते कुलच्छिनिया, ते भाग जा हमरे घर से। अरे बनवारी जी, माफ कर दीजिए मुझे, माफ कर दीजिए, प्लीज छोड़ दीजिए बनवारी जी, अब नहीं मारिए, प्लीज छोड़ दीजिए बनवारी जी, प्लीज।